देखा, हमार दिल जे जने के ऊपर आए, हम ओसे बियाह कर लेब। वैसे हमार दिल अब केहू के ऊपर ना आए। एक हमार मेहरारू, छी, छरक दियो मरे, हथवा तो लाग गए। चारी ले, इतना बढ़िया हरी हरी घास बाटे, का तोहका लइ चली फाइव स्टार होटल में, लइ चल के वहाँ बांध देबै, ठीक बा? का हो, कहाँ जंगलवा में लइके गाड़िया घूमत है? अरे, ई बजाज पल्सर है, जानते हैं, बिना रास्ता उस्ता चलत है। होंडा गाड़ी ले घूमत है, कहत है बजाज पल्सर है। अरे, कौनो गाड़ी हो, ठीक भाई, बताओ, तू का करते है? बार कटावत है ये। एकदम से पगलेट आ का, देखते छेड़ चरावत है, बोलते बार कटावत है। जब तोहरे अखिए दिखात ना बाटे, अखिए मोतिये बिंद होई बा। तू ससुर जिंदगी में छेड़े चरेबो, ठीक बा? बैठे गाड़ी पे। कहाँ लिया के चलबा? चल, तोर बियाह करावे लिए चलते, बैठ। सही में? बैठ। तो ससुर छेड़ चढ़े जाए दे। चला। हाँ, बैठ। तो ना बुढ़ा के मर जाबा कुंवारा। आज हमार बियाह हो जाए। हाँ, आओ। चला। एक काम करा, जानते हैं? हाँ। जा, तख्ता पर रखे बाटे, गिफ्ट लेके आओ तुरंत। ठीक, लेके आओ तो ही। भाग के जा, तुरंत लेके आवा। इनका जरा सड़ुआइन से बियाह करावे के खुश भा बाटे, इनका पता ना है ने, सड़ुआइन के चक्कर में हम बाटे, अपन काम बनवत ही। जल्दी लेके आओ। अरे ससुर, का करता है? लेके आ गई। अच्छा, एक बताओ, एक का करबा? एक दे तोरे बुआ के। केस राव उल्टा बोलत है। चला बैठा। चला। बियाह कराओ चाहता कि नहीं? हाँ, कराओ चाहते ही। हाँ, चुपचाप बैठे रहा। ठीक है, ना बोला। हाँ, जौन कहे वही करा बस। ठीक है। हाँ, फालतू बात ना किया। चला, जल्दी करा, इंतजार ना होत हमसे। ना, जिंदगी भर ना बकरिन चराउबा तू। ठीक है, चला, कैसे कराई दे। अरे राम, कितना गर्मी होत बा। का माई, हमार बड़ा ख्याल वाल रखा तू, जान तू ना, हम आई थी खेल ओल के थकी रही थी, पानी वानी रखे हुआ। ए, ए, पानी रख। बड़ी आई हैं खेल के, पियासी भई हैं, थकी हैं, इनका बदे लगाए के रखे है हो। आवत है ना, हमार बड़का दामाद आवत है, ओका बदे कुल सजाए बजाए के बैठी है, लखत है उनका। उनकर घर दुआर नाई ना? केस घर दुआर नाई बाटे? हाँ, तो रोज केस पहुँचा रहत है ना, हफ्ता में एको दिन नाई आतर देतन, रोज पहुँचा रही, मुँह उठा कुकुरन की नाई। अरे, तो ओकर ससुरार है, आवत है, तो कवन बगत बाटे? कवन बगत बाटे? हाँ, मुँह बंद करके बैठी रहा, खेल के आई हो, ज्यादा चकवासी हो ना, तो जाके नलका चला के पी ले। नलका कैसे चलाबो? ओकर मुड़ी इधर बाटे, गोड़ उधर बा। तो रहे देना, गड़ही के पानी पी ले। पगले हो का, गड़ही में पानी पीबे, इतना कचड़ा वाला? ए बिट्टी, काउ करत हो हियाँ आवत? भूसा भरत होई ही। अरे बपई रे, बड़ा चश्मा उश्मा लगाए हू है। हाँ, का हुआ है? का चश्मा लगाए करत हू? उ रील बनावत रहे, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में। अच्छा, बनाए भाऊ? हाँ, बनाई भे। कहा तही ने? हाँ। तहार जौन है बड़का जीजा आवत हन है। ओ छिनराहू का करे आवत हैं? केस का करे आवत हन, मतलब ससुरार है त आवे ने? ओ हमेशा छिनरपन करत रहतिन, जब देखा तब ना हमरे ऊपर डोरा डालत रहतिन, कहूँ हम इहाँ खोदी, कहूँ खोदी, कहूँ ये चुरकोटी काटत हन, यही करत हिन ओ। तो पहिले ना बतावे के? पहिले ना बतावे, का बताई तोसे, सारा चीज खुल के बताई कि जीजा हमरे साथ ऐसे करथिन, वैसे करथिन? तो उनका बिगड़े के नाई? का बिगड़ी ना दिगाड़ू के, दीदी के डर से हम ना बोली तुमका। चला ठीक बाटे, आवत हाँ, हाँ, ई मारी पानी वानी कुल लगाई धई के बैठी यही है। एक काम करते ही। हाँ। हम छते भाग जाते ही। जीजा यही ना तुमका कह दू कि गई बैठे ब्यूटी पार्लर सिखाई। हाँ, सही कहत है। ना? हाँ, जो। बताऊ जिन। हाँ, जो। हम जाते हैं। हाँ। हे, तहू जिन बताए। हम ना बताब उनको कुकुर को जौन सुंघत सुंघत पहुँच जात हैं। हाँ, तोहार कौन भरोसा, पता लग मिठाई देखत लप से जवन है पोल खोल दे। जीजा हमें मिठाई दे, हम तोहका बताई देते ही। मिठाई दे, हम बताई दे। सुमकट ओ, सुमकट इंसान मिठाई लई हो भिखारी। अच्छा, चला चुप रहा। जीजा ना पोरी आवत है ना, अगर आपकी कुछ लेके ना आए ना, जौने गोड़े आई हुई गोड़े खदेड़ देबे उनका। तू तो खाइन पुतारू रहत हू, अब अपने दुआरे आवत हन तो उनका भगाई उठाई। हाँ तो और कहीं एक कढ़ाई चाप के चला जाई, कुछ लेके ही ना छूछे हाथ ऐसे झुला चला ही। चला यहीं। आ जेकरे जवन रहे तवन लेके आए, ना रहे त ना लेके आए। कबहु कुछ लाए है ना आज तक, ई के लउबे करे हैं। अच्छा चला चुप मारे रहा, उतई होई है, भाग सुनी का कही। नाम लेते शैतान हाजिर। मुंह बंद करे रहू। देखत है गिफ्ट उफ्ट लेके आई बाटे। हाँ, बोले लू। आवा दामाद जी। नमस्ते। हाँ, खुश रहा, बैठे, बैठे, बैठे। कुल छोड़ा, तू हमका ई बतावा। हाँ। एक केका शैतान कहिन है? तोहका ना कहिन है। तोहका कहे है? हमका का हुआ? हाँ, तो और का? देखा, हमार तोहार रिश्ता में भुला जा, तोरे हम कभी न परख रखब, ठीक बा? अरे, तू जवन है, लड़की के बात जवन है, दिल पे लेता है। अरे, जिनी उतना यार, कुछ उखाड़ ना देता, ठीक है? झुलावत खाट चला हुआ। ये लड़कियां हैं? ई देखा जानता है लड़किया हमारी सियान बना, काहे से कि जीजा उजा आवत हन, मिठाई चॉकलेट लइके आवत हन, तू कुछ लइके आवत ना, उही बदे कहत है। इनका अगर कम बोला करें, ठीक बा, कम बोला करा। हरकत ही ना मानत है। गूंग बन जाई का? चुप रहा। चुप रहो। ई बतावा, 69 में के दाई के के होत है? 69 में के दाई के के होत है? हाँ। तीन चार का ही होत होए। चुप रहा, पढ़े लिखे आवत ना, सिर्फ बोले करे, बोले में माई हो जाए। घूमत ज्यादा ही। ये संस्कार सिखाए हो? अरे हम परेशान अही भैया, काउ बताई? पानी पी ले। हाँ, पानी पी ले, तू वही से बदे लगाए नहीं। ना, नहीं। पिए भैया, पिए। रुक जा, रुक, रुक, ए लड़के, रुक। जुठारे ही हम। ई बतावा। हाँ? एका तू कब से भर के रखे, मन माछी मरी बे। माछी उछी कुछ ना मरी भैया, तोहका हम लखत लखत इतना बढ़िया से कुल सजाए के बैठी है, तू बताओ तो कब से लगाए के बैठी है, धरे है माछी मरा पानी ना पिए, माछी मरी बे। जानता हूँ? हाँ। तोरे लगे हमारे इम्पोर्टेंट काम से। बतावा। जानता हूँ? हाँ। ई जौन लड़को देखा तो देखा? हाँ, हाँ। देखा, अच्छा लागत बा ना? अच्छा तो लागत है, एकर मोछिया बड़ी टाइट बाटे। बात सुन ला, बोला ना। बड़ा निक नाई बाटन, चल का रे, ऐसे मुंह बनावता है। तबरा ना, मैं एक तबरा मार के भगाऊ मैं से। तू बतावा भैया। देखा, ई लड़के जौन बा ना, हाँ। जौन तोहार दूसरे नंबर वाली बिटिया बा, मतलब हमार सढ़ुआइन। हाँ, हाँ। ओसी एह लड़के के ना रिश्ता लेके आई है, लड़के देख ले, ठीक बा कि नहीं? हाँ, ठीक ठाक तो लागत बा लड़कवा। हाँ, लड़कवा गोर बा, अच्छा बा, हर चीज एकर बढ़िया है, ठीक बा? हाँ। हाँ। तोर दांत में कई हड्डी बाटे? रुक जा, पढ़त लिखत नाई। तब का करत है? ई जानते हो, बकरी चरावत है। बकरी चरावत है? हाँ। अच्छा, दहेज वहेज कितना लेही भैया? बतिया सुन हमार तू। हाँ। एकरे जानते हो, बकरी फार्म है। हाँ। ई जियाए जानते हो, 150 बकरी जियाए बा। अच्छा। हाँ, एक बकरी ने 12,000, 15,000 के बेचत है। अब सोच ले, 150 बकरी, मतलब ई लखपति आदमी है। हाँ, हाँ, एकरे बड़ा धन हो। हाँ। हमार बिटिया रानी हो जाए। अरे, तोहार बिटिया रानी ना, एकदम जान लगे महल बन जाए, महल वाली हूँ, बड़ी बाई। हाँ, हाँ। हाँ। तो बात चलाया है? बात एकदम चलाए का, लड़की खातिर आइए, देख ले। अच्छा। बात कर ले। हाँ, हम तो देखते ही है। बात कर, जौन बात करे खोई। अरे, तू पूछ के बतावा, कितना दहेज वहेज लेही है? अरे भाई, दहेज तो लगबे करे। अब लेकिन कहाँ से हम देबे? हमरे लगे इतना पैसा कौड़ी नहीं है। भाई, बिजनेस वाला लड़का है, जानता हूँ, बकरी के बिजनेस करत बा, तो बिजनेस वाला लड़का के ना दहेज ज्यादा लागत है। अच्छा, कौनो और लड़का होई त बतावा। लड़का हमरे लगे बा, जानता हूँ। हाँ। ओमन दहेज कम लागे, 25,000 लागे, ठीक बा? हाँ, हाँ, वो लेकिन ठीक परे। लड़कवा ना काना है, अखिए से देखत ना है। हाँ। अरे, और कौनो दूसर बतावा। एक लड़का है ना, हाँ। वो तो फ्री में बियाह कैले। अरे, तब सबसे बढ़िया उहइ बाटइ। लेकिन ओकरे दुनो गोड़ो कट गए, बटबे ना की। जा, तुहूँ दमाद ऐसन ऐसन लड़के बतावत है कि दिमाग खराब हो जाता है। अरे, तो फ्री में का लेबू, का लेबू? तू शाहरुख खान का, सलमान खान? हे जीजा ना पोरी, एक बात पूछी, तोसी बहुत पढ़े लिखे है ना? ई बतावा तू, हाँ। का चाहत उड़ के भाग जाई? ई नपोरी नपोरी का हुआ है? खाली जीजा ही बोलाओ, का नपोरी कहत है? नपोरी है, तोर दांत में कई हड्डी बाटे? मूड न खराब करा, ठीक बा? हाँ, बहुत पढ़े लिखे आ ना, बतावा। दांत में कई हड्डी बा? अब हम मारे तोहार ना जौन 34 दांत बा टूट गिर जाए। नदीगढ़ में 34 दांत बरबे ना कि मेरे दुई दांत बा। दुई दांत बा? ना। दुई दांत बा। ना है, दुई दांत अब लेकिन चुप रहा, ठीक बा? अपन जौन जबड़ा बा बंद के रहा। नहीं ना लाइक मैं ना सुई और धागा सी देब। तोहरा सी देब जौन फटीचर से पहुँच गया हा। ई बतावा। हाँ। सढ़ुआइन ना देखत हन, कहाँ बाटेन? ओ तो जवन है का कहे, इतना ब्यूटी पार्लर में गई हईन। ब्यूटी पार्लर में? हाँ। अरे लड़किया, अभी लगे बात सात कल ठीक बा, ना तो गड़बड़ा जाए। हमहू सोचे आए बात ओत कई लेई। हाँ। तो का ये लड़की देखी ही? अरे भाई, अपन दुनो जन देख ताक रहे, बातचीत कर लेंगे। अरे लड़की का देखी, हम्मे देख ले, हमार छोटकी बिटिया देख ले, अच्छा, जान ले। अच्छा, तू बियाह करबू का उनसे? अरे तो हमसे नहीं हमार बिटिया बाटे। अच्छा, बतावा, बतावा, देख लेब, उनका गिफ्ट देबै हम। हाँ, हमका दे दो उनकर संती और उनसे बियाह कर ली है। ए ससुर, ए, वहाँ एक तवरा दे, दे, दे गिफ्ट। अब बताओ, तू कहाँ बाटेन, साफ साफ बोला। अच्छा, मतलब बिना देखे बात ना होए ना? और का भाई? हम बताइन भैया। हाँ। वही छत पर बैठी बाटे। तब का झूठ बोलता हूँ, कहता हूँ गइन ब्यूटी पार्लर। उहइ कहे से। वही कहे से। तू सबरे जौन रिश्ता दुआरे आए ना, वो लौट जाए। नहीं, नहीं। अगर झूठ बोलबू तो। झूठ नहीं बोलते, सही बताते हैं, छत पर बैठी बाटे, हवा लेत बा। हाँ, ओकरे गर्मी होत रहा, वहीं बाटे। रुक, हम जाते हैं उनके लगे। चल। हमहू चलब। तू का लेबा वहीं? अरे यार, हमहू बतलाब ने। चुप रहा ना, यहीं लेके आवत हई हम। ठीक बा। हाँ, यहीं रहा। रत जल्दी लिया क्या यार? बैठे, ज्यादा उछल कूद न मचावा, ना बियाह कट जाए। ठीक बा। हाँ, जा। उनका हम लेके आवत हई। ठीक है। हाँ। अच्छा, हे मनई। हाँ। हमरे जीजे जौन लइके आए हैं गिफ्टो में, काउ भरे हैं? अरे, उनमें कुछ भरे ना हैं, छेड़ी के लेड़ी भरे हैं। जीजा नदीगाड़ू आवइ वाला है, बरे हम छते पर आइगे। अब जब ये अपने घरे चला जही नदीगाड़ू ना, तबे हम जाब नीचे छते पर से उतर के। का सड़ुआइन, तू हियाँ बैठी हऊ? के जीजा, तू हियाँ चला आया? अरे, हम तोका निचवा लखत रहे तो दिखाबे ना तू, फिर तोरे माई से पूछे है कहाँ बाटिन, कहीं छत बाटिन, हमका चला मिल लेई तोसी। अच्छा, ठीक है, करे आई गया। हाँ, अब घर जात रहे ना, कहे मिल लेई। हाँ। और बताओ सड़ुआइन। और कुल ठीक बाटे। तोसी एक बात करे चाहते बहुत दिन से, लेकिन न मौका मिले, न टाइम मिले, हमेशा भीड़ लगी रहे तोरे लगे। आज अकेले में पाए, बोला अगर कहा तो बात कइ लेई। कहा, काउ कहे चाहत हा? जानता हूँ सड़ुआइन। हाँ। ला पकड़ा, तोरे लिए गिफ्ट लाई, पकड़ा। चला, कम से कम जिंदगी में कभो गिफ्ट तो लाया। तोहरे लिए गिफ्ट लाई, एक बात और कहा चाहत ही। हाँ, कहा। सड़ुआइन, I love you. हैं? जानत हू सड़ुआइन, हम तोसी बहुत दिन से प्यार करत ही, हम ना तोसी शादी करे चाहत ही, जानत हू। जीजा, पागल हा का तू? ई कुल हमसे जिन बोला, समझे कि ना? हम तोर सढ़ुआइन ही और तोर बियाह होइ चुका है हमरे बहिनी से, समझे कि नहीं? जौने दिन हमरे बहिनी के पता चल गया ना, तू हमई पटावत, हमरे पीछे पड़ा हा, हमई I love you बोलता, वही दिन हमार बहिन तोहरे साथ साथ ना हमहू काटी डाली। अरे तो का भा, हम तोहरे बहिनी के मना लेब, ठीक बा? एक ओर तोहार बहिन है, एक ओर तू रहबू, मतलब हमार दू दू बियाह हो जाए। अच्छा। हाँ। तो जब तोका हमइन से बियाह करे के रहन तो का करे, दीदी से लपाक के कूद लिहा? अरे भाई, तोरे दीदी से मान ले बियाह होई गए, लेकिन जब तोरे दीदी से बियाह भा, ओकरे बाद तोरे ऊपर हमार दिल आई गए। अच्छा। हाँ। आज हमरे ऊपर दिल आए, कल के केहू और के ऊपर दिल आई जाए तो का करबा? हाँ, तो उस बियाह कर लेब। अच्छा, मतलब तोहार दिल है कि कुछ और होइ गया है? देखा, हमार दिल जे जने के ऊपर आए, हम उसे बियाह कर लेब। वैसे हमार दिल अब केहू के ऊपर ना आए। एक हमार मेहरारू, छी, छरक दियो मेरे हथवा तो लाग गए। जीजा, हमार नाक चुअत गया है। हाँ, तो सर्दी की दवाई ले ले, ठीक बा? देखा, पहले बात सुन ला। बात सुना, तोके एक बार ना हम फिर I love you बोले चाहत ही। राम, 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 छी, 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 छी। लेकिन हम तोसे प्यार करी थे ना, इन्हें ते हम तोहार नाक साक ना कुल पोंछ पाछ देते ही। हम तोरे नाक से घिनात ना यही। सड़ुआइन, जानत हू, I love you, अब तू हमका I love you to बोला। देखा जीजा, हमरे ना बहुत लाज लागत और ई कुल ना हम ना चाहत ही कि I love you, I love you too बोली। ठीक बा, तोरे पास पूरा समय बा, टाइम लेके अच्छे सोच समझ के तब तू हमका I love you to बोलू। लेकिन जानत हू, अपने माई से आसपास केहू से बताओ जिन, नहीं बवाल हो जाए, ठीक बा? चला ठीक बाटे। हाँ, अब हम जाए नीचे? हाँ, जा नीचे, लेकिन ऐसे ना बिना बताए लपाक से छत पे जिन चढ़ के चला आवा करा। अब मान ला हम ये काऊ करत रहे, काऊ नहीं करत रहे, तू लपाक से चढ़ के आ गया। अरे हम जाते हैं। हाँ, ठीक बा, जा। ते गाड़ू नहीं तो ये करत रही बिलास में होने। कहो हे भैया। हाँ। तू बकरी पालन करे है, तोहर बाबू काऊ करत हैं? वो मुर्गी जियाए हैं, मुर्गी जियावत खियावत हैं। मुर्गी जियाए हैं? हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। बकरिया तू चराव जात है कि मनई करे है? मनई करे, कभी काल हमहू चला जाइत है। अच्छा, तुहू चला जात है? हाँ। तोहर माई काऊ करत हिन? ओ मछरी जियाए हैं। मतलब पूरा खानदान बिजनेसमैन हत गया। हाँ। अच्छा ठीक बा, तब तो हमार बिटिया रानी बन के रहे, रानी तोहरे घरे में। हाँ बूढ़ा, रानी बन के ना रहे। हाँ। जाए छेड़ हाके से हुर्र हुर्र ऐसे करही। हमरे बिटिया के जिन भेजा, बताई देता ही। नाही, वो घरे रानी बन के रही। हाँ। का भैया? हाँ, बातचीत कैले आई गए। बातचीत कैली है? एकदम अच्छे से कुल होई गए, क्लियर बात। क्लियर बात होई गए बा? हाँ। देखा है सबके है ना? का भैया, कवन जरूरत बा? कुछ खाए के दे दे। ये का ऐसे ऐसे का हिलावत है? अरे भिखारी है नन्हे। अच्छा, भिखारी है यार? हाँ। काव लेत है? भीख। भीख मने काव लेत है? पैसा लेत है कि राशन लेत है कि दाना लेत है, खाना लेत है? कुल लेत हमसे। कुल लेत है? हाँ। ए, 2-4 रुपये दे देता नाई। अरे पूछा, तेज पूछा था, दाना लेता, पैसा लेता, जैसे जान पर करोड़पति हो, अब हमका कहता दे दे। अरे तो कमाई धमाई के लौटा है, 2-4 रुपये दे काहे देता? देखा भैया, तू सही खड़ा रह जा, हम जाते सऊदिया कमाए, कमाए के जब आओ तब देब तोका सही के। अरे तुहू ऐसन बताया, मतलब ये डेरा डाई कैसे खड़ा रही? और का भाई, हमरे लगे पैसे बा नहीं, जब कमाओ तो देब। करे हे, हाँ? ई के है? ये ना वो भिखारी हैं। ये भिखारी हैं? हाँ। ई तो कपड़ा लत्ता सही पहने हैं, भिखारी तो नहीं लागत हैं। अरे थाल के में लेते हो इनका? हाँ तो का भा? जितना तार महीने कमात होबू ना, उतना मार से के एक दिन खर्चा है। तो जा ताकि ना तू भागा से, भागा। हटा। आ यहाँ जब तार खर्चा का भीख मांगे आई यहाँ, जा। देखा था दामाद जी, आजकल के जवन लवंडी है ना, भिखारी भवन, ऊपर से रोब जमा के चलक जाता है। अरे ओन्ने छोड़ा, तू बियाह की तैयारी करा, ठीक बा? हाँ, हाँ, तैयारी करत ही है। हाँ, हाँ, इनका का भा? का भा रे? ए, माई हो। हाँ। जीजा ना घरेन छते पे, हमसे उल्टा सीधा बतियात रहेन। कहेन कि रानी, हम तोसे बहुत प्यार करी थी, तोसे शादी करा चाही थी। हम कहे, देखा जीजा, तोहार शादी हमरे दीदी के साथ है भाई, हम तोहार सढ़ुआइन लागी। कहा था, एक कोने तू रहो, एक कोने तोहार दीदी रही है। अरे, तू गलत सुने होबू, ये अपने बदे ना आए, तोहार रिश्ता ना इनके संगे जोड़े चाहत हैं। ज्यादा ना, ये हमरे संगे अपन रिश्ता जोड़े चाहत हैं, जबरदस्ती खींच के चुम्मा लेत रहे ने। अरे राम रे, सही में? हाँ। हे, हे दामाद जी, हे। का हर मोह करे है, ई का हम सुनत ही है? बतावा, तू कहत रहा कि नाहीं? तो का? और ई गिफ्ट देन कहन खास तोरे लिए लियाई कहीं, एमे नाइटी बा पहिनू रात की। अरे मोरे माई रे, तोहरे लाज नाहीं लागत है कहो? हमार बड़की बिटिया तोहरे संगे बियाह कइ दे है, अब तू हमरे इहो बिटिया के संगे बियाह करबा, तोहर सढ़ुआइन है तब। तो कर रोके रे, बताओ जिनका बताए दू। काहे ना बताई? जाई। जइ बार आवत है हमरे साथे हमेशा उल्टा सीधा करी, कहूँ ऐसे पकड़ लेही, दबाई लेही, छोड़बे न करी। देखा, हमार बिटिया सही में बतावत रही है ना, तब छते तोहरे डर के मारी छते भाग गई रही है, लेकिन तू कहा कि रिश्ता लइके आई, तब हम बताइ दिहे है। जवन कहत रहा झूठ बोलत हऊ, झूठ बोलत हऊ, मुँह बनाए है जवन है। नदीगाड़ू मुँह बनाए चला ही, बस और छे नहीं। माई रे, हाँ। दीदी के नदीगाड़ू कबो के साड़ी नाई देवत, हमारी नाइटी लियाई बाटिन, का था रात के पहिनू इतनी छोट के बाटे। अरे बस करा, अब का पूरी बदनामी गाँव करबू का? काम तो करउबे करब, तू ऐसे बदतमीजी करता है जोन। जाए दे, जानते हो हमसे गलती होई गई, आज के बाद ना अब गलती ना होए। हाँ ठीक बा, सुधर जे कायदे से रहा। हाँ। बियाह शादी होई गई तब जवन है। अरे का करे, एक बार हमार मना बहक जात है। ऐसे मना कैसे बहक जात है? ए जीजा, हाँ। तोहार मना तोर बहनियों के ऊपर बहक जात होए। अरे हाँ। चुप रह तू, अब का करता हूँ, हम का नुकरो दर्द के मर जाई? मर जाना तब निकल रहा है। अरे बस करा, अब जानता हूँ ओका कुल छोड़ा। हाँ। इनसे कुल बात कैलू ना? हाँ, बात कैले है। हाँ, तो हम क्लियर बात कैले, अब तू ना इनके घरे चली जाऊ, हाँ। इनकर घर दुआर, इनकर बिजनेस देख लेहू। हाँ, इनकर बिजनेस वैसे बहुत बड़ा बाटे, इनकर हाँ। माई बाबू ए सब जने बिजनेसमैन ही हन, हैं? सोचत है एक दिन आई देख ले। ये तो हम जानत रहे बिजनेसमैन है, एकरे माई बाबू का होई बिजनेसमैन? अरे एकर माई जौन है मछली पालन करे है ना, और एकर जौन बाप बाटे ने उ मुर्गी पालन करे बाटे। बा, झूठ बोलत बा, सिर्फ यही जिया छेड़। एकरे माई, एकरे बाबू जौन है ना, ये सब कुछ ना करते हैं, सब वही मुर्गी पालन में ना, ओथा मतलब होई, बकरी पालन में अपन चारों ओर डालत हैं। कहो हो? बाबू, दुई मुर्गी ना जिया है, दुअरवा तोहरे जात है, ना हकता। अरे ससुर, दुई मुर्गी, मुर्गी पालन होई गया। अब दो हमरे मम्मी मछरी ना जिया है, भैंसिया ले में। अरे भाई चुप रहता यार, देख ले, देख ले। भैया ओ, इतना जिन बोला करा, हम तो कही बहुत ढेर जियाए होई। दू ठे मुर्गी जियाए ने खेत का होते, मुर्गी पालन होई। जैसे पागल होई के वहाँ। हौदे में मुर्गी मछली पालन होई गया। अरे कम से कम जियाए तो है ना। अच्छा चला ठीक बाटे, तू सब जा, जा, आउब हम एक दिन ना घर दुआर इनकर देख लेब। यही खातिर कहा था, आए के अच्छे से देख लियो इनकर बिजनेस, कुल चीज बात कर लियो क्लियर, तब करू बियाह। हे जीजा, ठीक बा। हाँ। तनी आपन दिमाग ना अस्थिर कल, कहूँ मुर्गी, कहूँ मछरी, कहूँ मुर्गी, कहूँ मछरी करता। और बताओ। अरे माई पे चिरकोटी काट लेन। ए, तोरे ना चोला शर्म लागत है? का भा? काहे चकोटी काटा है? अरे, वैसे हाथवा छुआई गया होए। अरे, एकदम तोहरे रच्चो लाज शर्म नान पगलाई गवा बाटा। जा जमी ऐसे हमारे दुआरे से। जीजा ना परी बना है, हो रच्चो लाज शर्म घोर पी ले गया है, का ठकला हो? आ, जानता हूँ, अब आज जाब ना, तो यहाँ आज रहब, बढ़िया से फर्स्ट क्लास ले आओ, कोनो आइटम बनवावा। नहीं, तू हमरे हियाँ से जा, तू रहे ले आए ना आए बाटा हमरे दुआरे। जा हमरे बड़की बिटिया के इज्जत पानी काटे से की है, बताई देता ही है। अरे, तो काम करना है, का तोरे यहाँ नहीं रहे ले बाटी? नहीं। नहीं। रात हा झूठा ही, हमरे बिटिया परेशान करके धइ दे है यहाँ। नहीं, अरे। रात रोको जिन, नहीं तो घुस जाई हमरे कमरा में, दरवाजे बंद कर ले ही। जौन साली होथिन ना, वो आधा घर वाली होथिन, थोड़ा हमारा हक बनत है। ज्यादा जिन अपन जबान चलावा, समझे कि ना? साली हुए बरे खाली आधा घर वाली नहीं होती। अब हम मांग ले 10,000 रुपये ना हो, ठाई ठाई ठोसो हो जाबा। अरे तो टेंशन जिन ला, तोहरे नाम पूरा अपन बैंक अकाउंट कर दिया। देख ले अम्मा इनका। जाई तब? जाता है कि नहीं आई तब? ए, ते कतौ ऊपर अच्छा रख देते ना किया। हाँ तो काऊ करे, पोंछ ला। ए, चल रे। अच्छा, बियाह करावत हा का अपन चक्कर चलावत हा तू? अरे ससुर, तोहरे करावत है, ठीक बा, अपन नाई। देखा, तोसे इनकर शादी हो जाए, हाँ। तो तोरे घरे रही है। हाँ। कभी काल हम आऊ, अपन देख के आँखी से नैन सुख लई लेब। अच्छा। हाँ। बहुत सही जुगाड़ लगाया है। और का? हमरे खियाँ आई जाओ बचवा, हाथ गोड़ तोड़ डारब तोहार। चुप रहो, चल गाड़ी बैठ, ठीक बा? चला। ए, गाड़ी चाबी। जात ही जानता हूँ। हाँ। बियाह कराए देता ही, नहीं इतना फिर तू सब जान लगे एकदम। हाँ, हाँ, ठीक बाटे, जा। हाँ। आइब हम देख लेब घर दुआर इनकर। हाँ, ठीक बा। हाँ। जहिया आवे कोई फोन लगाए दू, ठीक बा? का तू फोन लगाई के आई रे, हाँ? हट जा ना, गड़िया चल जाए। अरे, दमाद रहे ना। अच्छा, जा ऐसे। कम बोले जीजा, ना भाई चबक दे पकड़ के। अरे, न से कह दे, पानी पूछत गए, ना खाना, ना दाना, सिर्फ बैठा के कबोधन करत गया। तोहार उही ला चलिए बाटे, तोहन के पूछे? नीक के होता तनी ठीक ठाक होते ना, छिन रहते ना सड़गोइनिस ना, बढ़िया खातिरदारी होत। अच्छा। हाँ, फटा पहिन के कुर्ता चल देबा, ऊपर से केहू मंगनी जूता पाई गया हा। अरे, हम तो थोड़ा बुढ़ा नहीं ने, तब ना तू हमसे सटत हो। अगर जवान होते ना, तो खुदे हमरे लगे चपकतू आई के। घंटा चपकतू तोरे लगे आई के। जात ही अब। जा, हाँ। रास्ता देखा। चुप रह, अब यह करा दे तोहर कैसे हो। हाँ, तो का आसान करता है? मुंडाहू, टकलाहू, चट्टाहू। हे माई, हम तोहका कहत रहे, जीजा ना परे घरे से बोला करे, छिनरा है ने एकदम। हे बिटिया, हिम्मे खोल के देखा का हुआ? नाइटी बा पहिनबू का रात की? अरे खोल के देखबू पहिले, कैसे तोहका पता क्यों है बाटई? कहे ने नाइटी बा। हाँ, खोल। जिन खोला, नाइटी बा। अरे वैसे बहकाए होए तोहका। हमें काउ करे के, खोलत जा, तोर ढेर शौक लगी आए। के जान तू पहिन के रात की पापा के दिखौबू। सहू नाय होत बा बोलै के तोहरे सब। हम जात हई घरे में लइके। हमहू जात हई, कपड़ा चेंज करे, वीडियो सीडियो अब मन नाय करत बनावे के। जा, जा, जा। ठीक बा। जा, नदीगाड़ू पानी नाय पियन, मोहिन पी लेत ही।